चला भाई, आजू के जुगाड़ होइ गया हमार। का हो दुबे महाराज? का हो? का लिहे? का लिहे, का है? जौन लिहे, तू नाहीं देखत है का? का है, तो का बताई? राजू, ई बतावा, कुछ अच्छा चीज खाता पीता, जूस वूस पीता, इतनी गर्मी पड़त है, तू जहर पियत है यार। अच्छा, ई बतावा, ये हम अपने कमाई के लिहा है, तो तोहार काहे गांड़ी जराता जौन बा है? जा चुप मार के यहाँ से। बेकार मनई यार, तोका अच्छे के लिए समझावत है, कहा था गांड़ी जरत है। अरे, अच्छे के लिए। पैसा ना लागत, ओमे रुपया ना लागत। अरे, तो हम अपना कमात है, अपना पिए भी ना लिहा, तोहार का जाता है, तोहार काहे गांड़ी सुलगत है? हटा यहाँ से, भागा। कुल जने हमें लेक्चर आवत हैं देवे जौन बा है। जा पिया जिए, खुश रह। 1 hour later. आओ भैया सब्जी वाले। हाँ, बोला। भिंडी का भाव दिया? भिंडी 20 रुपए पाव। बड़ा महंग लगाए है यार। लौकी? लौकी 20 का पाव है। अरे यार, तू पछे ठेला लगाए है, लूटत धई है जौन बा है। 10 रुपया किलो के हिसाब से जो सामान तो 10 रुपया पौआ लगाए है। अब बताओ। इतना महंगा भाजी आवत है। ई 20 रुपया के तीन ठे मिलत है। हमें पहचानत नहीं है का? नहीं तो है, नहीं पहचानत। अरे, हम एक नेता परेता है फलाने, तो समझ जौन बा है, यही रोज आई तो जाई, चीन्हत नहीं है। यही नेबुआ कैसे दे है? 10 के दुई। बता भाई, 10 के जौन बा है, सात नेबुआ मिलत है हर जगह। तो ई बतावा। क्या है भाई? हाँ, का हो? ओका वहाँ जहर पिए बिना पैसा तोहरे रहा इफरात। अब यहाँ 10-5 रुपये बतावा, बेचारे गरीब आदमी हैं, ठेला लगावत हैं, कमात हैं, 10 से 5 रुपये उनका बचत है। और उन कहत है, लूटत है। कितना वो कमाबे करत है। यहाँ तोका 10-5 रुपये दे बिना बहुत तोहार गांड फाटत है, वहाँ 10-20 रुपये एक्स्ट्रा दे देवा, चले ठीका पे। अच्छा, ये बताओ। हाँ। जब ऐसे सबेरवा से सजवा तक 2-2, 5-5 रुपये बचाए रहे, तब तो हम सजवा वहाँ जब ठिकवा पे लेवई। हैं? तू बेवकूफ है आदमी, जो है ना, तू कहाँ रहा, हमारे पीछे पीछे पड़ा है, आई जाते। तू घर पर ना, मतलब, तू, हाँ? बड़ा दरिद्र आदमी है बा, आई उपधिया बा, जौन बा, हर दरे हमरे पीछे पड़ा रहत है, आई जात है। कल ले देख, कुछ ना नहीं देखा था, तोहे परेशान करे बिना आई गए फोकट में। वहाँ दारू खरीदे के इनके लगे बहुत पैसा रहा। का करबा, दिन भर में ऐसन चार पांच जने आए ही जाते हैं, संभारे ही पड़त है। अपना सब्जी की दुकान भाई। भैया, भिंडिया कैसे दिया? भिंडिया 15 रुपए पाव। दे दे, पाव दे भैया। का करबो भैया, अपने देश में सबसे बड़ी कमी यही बा। यही बात है ना। हाँ, जहर माहुर पीहे, दारू पीहे, गांजा पीहे, इनमें पैसा खर्च करिए, ओके चले। लेकिन सब्जी में देखा था मोल भाव करत है। बताओ, हमें 5-10 रुपये बचत है, हमें इतना मोल भाव ये करता है, बताओ। कुल ही बचाई नहीं है। वही कुछ ना, ये वही बात है कि इनका सब जुगाड़ सामने चाहिए, बचा रहा है तो जाए मारा ही लगता है।